हे भगवान, 5 साल बेटवा के बियाह करे होई गे, 5 साल बियाह करे होई गे, लेकिन एक्को पोती पोता ना होत है। लागत बा ऐसे टेंशन टेंशन मर जाब का, पोती पोता के मुँह न देखब का, हे भगवान। ए अम्मा। का रे? ले, छोटका बाबू फोन करे हैं। दे, अच्छा जो, भाग नहीं से। हेलो। हाँ माई, नमस्ते। खुश रहा बेटवा, ठीक हया? हाँ माई, ठीक है, और बढ़िया बा? हाँ बढ़िया बा, और बतावा हाल चाल, दुल्हनिया कैसे बा? अरे माई, वह एक खुशखबरी बाटे। का बेटवा? अरे तोरे पतोहिए के लइका होइया बा। हाँ, सही में? हाँ। अरे हमार भैया, बहुत अच्छी बात भै। एक जने के तो बियाह करे 5 साल से अगोरत अगोरत हमरे आँखी पाथर पर जात बा। जना भैया, तोहार परे साल करे भगवान सुनाए देहन। लिया एक आवा भैया, लिया एक आवा, हम ओके अच्छे सेवा वेवा करब। हाँ माई, सोचत हई लियाई के चला आई दुई एक महीना में। नाही, दुई एक महीना में ना। कल ते गाड़ी पकड़ और हमरे पतोह के लिया के हमरे घरे पहुँचाओ। और तोर न मन कहे ते चला जाए, हम ओकर अच्छे से अपने हाथे सेवा करब, ओके खियाई पियाई। ठीक हो माई, टिकटवा देखत हई, टिकटवा मिल जाई तब लियाई के आवत हई हम। हाँ ठीक बा, बहुत जल्दी से पहुँचावा, कल आज जाए के, कल के टिकट निकल जाए के चाही। ठीक हो माई। हाँ ठीक बा। ठीक माई, रखत हई। हाँ ठीक बा, ठीक बा। भगवान जना, चला हमार भगवान जना दिन लौटाए देहेन। भगवान हमार बरमा सुन लेहेन। हे भगवान, हमरे बेटवा के कौनो बाल बच्चा हो जाए। इतना एक ठे तो ना खुश करस, लेकिन एक ठे जवन आए बा, उ खुश कर दिए। चली हमहू तनी अपने जेठाना देवराना से बताई बताई। का हो हे? हे! उठा! का भया, कैसे चिल्ला देते? हाँ? चला हमके बाजारे लेके। बाजारे? हाँ। अरे इतना बढ़िया नींद आवत रहा सरवा हमें। हाँ, दिनो सुता, राती सुता, हरदम चाप के सुतत रहा बस। सपना देखत रहे, सपना। सपना मारे दो तीन ठे रानी, हम ओकर राजा बन रहे, राजा। तो तू सपनवा देखे और कुछ नहीं सोचा अपने बारे में, लड़के बच्चा के बारे में नहीं सोचा, बस खाली खा लिया एड़े सुत्या। अब का करी, अपने जान तो भैया का करी, बतावा। हो। हाँ, ये बजरिया में एक मौलवी आए हैं, सुनित रहत हैं। हाँ। तनकी चलता देखा देता रतिया, 5-6 साल के बियाह भय, लड़का उड़का होत ना है, तनी कुछ सोचा, हम लोग मम्मी पापा कब बनबे? सही बात ना। तोरे तो कुछ चिंता ना बा, देखो तो सब में ताना मेहना मारत हैं, सब कितना हमें बोली बोलत हैं। का हमें ना सब का बतिया होती तू? चला, अच्छा, चला। चला, दिखाई आओ तनकी। तो पैसे वैसे लेते का हम? हाँ, पैसे वैसे लेवे करी, कुछ अम्मा से पैसा तनकी मांग ला। हाँ? हाँ। चला, ठीक है, माई से पैसा मांगी, देखी माई देत है कि ना। मांग ले, बहुत जरूरी है, दिखाई ला, कितन भगवान बूझ दे हम लोग के। सही बात है। जा, पैसे चला। मांग, चला। चल, चल, तो तू सब मांग ले माई से। चला। हे भगवान, इतना जौन है शादी बियाह कहे बेटवा कई देबे। ए माई। का भैया? तनी जात रहे, तनी बाजारे, तनी पैसा देती तनी। हाँ, पैसा दे दे, जिसे हम कमात हई, पैसा दे दे। हाँ, दे देब, जा। पोती पोता न एको देत जात है, न जौन कौनो घरे को वारिस होत बा। तनी बेर हमारे तनी किस्मत खराब बे, हे भगवान, कि पोती पोता खेलावे के जिंदगी हम छेड़ी बोकरी खेलावत है। हैं? कहत रहे तोहर माई न देई, जाना? इतना हमार नसीब खराब बा, हम छेड़ी बोकरी खेलाई। चाहे जैसे ले पैसा आवा, हम तब लेकिन सड़किया पे खड़ी है मेड़िया पे। चलो, चल ठीक है माई। क्या जी, आपका घर कितना दूर है अभी? अरे, ढेर दूरी ना रही है बा, ये थोड़का दूरी बा। मैं एकदम थक गई हूँ। हाँ? अब देखो, मुझसे डोला नहीं जाता, मैं एक भी कदम अब डोलने वाली नहीं हूँ। हाँ, समझत है, लेकिन का करी? आप तो वहाँ से बहुत भौंक रहे थे कि मेरे भैया चार चक्का लेके आएंगे, कहाँ गया चार चक्का? अरे, उन जब से सुने हैं ने, उनकर गांड जलत होई। ऐसा बात है? हाँ, कि जब हम लइका होए वाला है ने, उनकर समझ आप ये भी ले लो, मैं थक गई हूँ। अरे, अबहिन इतना वजन ले है तब। ऐसे अवस्था में कोई डोलवाता है? आप इतना डोलवा दिए मुझसे। बात तो सही है, वो लेकिन लावा ले ले, अच्छा। इससे अच्छा तो वहीं हम ठीक थे। बात सही है, लेकिन वो करी धरी के। लावा हम मत बैगवा अच्छा ले ले, तुम्हें ज्यादा तकलीफ हो तो। चला, संभार के चला। लगा है मेरा पेट। हाँ, समझत है, ढेर दूरी ना रही, बस थोड़े दूरी रही, बस चला। पहुंच गए हम लोग, चलो जल्दी से। एक बात पहले सुन ले, फिर ओकरे बाद चल अंदर। अब क्या हुआ? घर चल के बोलो ना। अरे पहले सुन तो ले। अच्छा बताओ। देख, उन्हें अब्बे अइहें भैया भौजी। और उन सबे से तनी दूरी बनाए के रखी। काहे? काहे का जनते है ही ने, और जौन मोटकी बाटे ने, ओसे महा दूरी बनाए के रखी। एक नंबर के टोनहिन बाटे, और दाब ओब देई ने, खराब हो जाई। और तैं एक काम कर, कुछ खाए पिए के दे, खाई ओई जिन। ठीक है। जानी? कुछ भी नहीं खाऊंगी। कुछ मत खाई, कुछ समझ ले, कुछ भी दे ना मत खाई। तब आप ऐसा बात था तो आप वहीं रहे होते। लेकिन माई कहेस ने, माई की बात माने के पड़े ने। मुँह तोप लूं? हाँ, मुँह तोप ले। घरे दुआरे आई है ने, चल। आज हमार बेटवा पतोह अवइया हन, इतना हम खुश बाटी, इतना खुश बाटी कि कब आ जाए उन्हें फट से। अरे, आ गया भैया, खुश रहा बेटवा, खुश रहा, आ गया। हाँ। जुड़े रहा बहिनी, बहुत खुशी की बात। बैठा, बैठा बहिनी, बैठा, आराम से बैठू, आराम से, आराम से, बहुत संभाल। हाँ, देख ले हमार जियरा जुड़ाई के त काम। कितना हम थका दिए मुझे लेके आते आते पैदल। चार दिन बिदा तू गऊ त मारू अंग्रेजी छाटे, हैं? वहाँ पे सब ऐसे बोलते हैं ना, तो मेरा भी आदत पड़ गया है बोलते बोलते। हाँ, जा, अच्छा, जा, आराम आराम करा। और खाना वाना मंगवावत है, उसे पानी उनी भेजवावत है पतोहिया से, बड़की से। अरे माई, भैया कहाँ हैं? आए ना आए? भैया के त कहे जा, जौन दुल्हनिया आवत, भैया आवत हैं, जा लिया आवा। पता न कहाँ भैया बाटेन, उन्हें पता है ना अब कहाँ है। समझी में ना आवत उनके दिमाग में का चलत बा कि जौन बात कहा दूसरी ओर घूम के चला जात हैं। देखा था वो ऑटो कई के आए हैं, फिर वहाँ से पैदल आए हैं टंकिया पर से। हाँ। अब जाना था वो। गए हम दू तीन घर लड़का बिदा, कौनो लड़का ना मिले, तो हम कहे चला आवा भैया, का करी। जा, अच्छा खा पिया, जा दुल्हन, जा तू आराम आराम करा जा। और ज्यादा दर्द उर्द हो तो बताऊ, हम सरसई के तेल गरमाई के लियाई, तोहाँ मालिश कर देबे। ठीक है। हाँ, दर्द उर्द हो बताए दू गोड़े ओड़े। ठीक है। हम मालिश कर देबे, कौनो दिक्कत ना। जा बेटवा, तू जा खावा, तनी बड़की बड़का से मिल लिहा। जनते है, उन्ने के तकलीफ दूसरे बा, तनकी मिल लेबा, ठीक रही बेटवा, जाना। हाँ माई, चलते ही मिलत है। हाँ, जा, जा बेटवा, हाँ, जा। जा तनी खाए पी ला और तब आराम कर ला। कि पतोहे का देखा लड़का होइया बा ना, बहुत खुश हम है। अब सब पूरा देश लड्डू बांटत है गाँव, हम पूरा छेना बंटवाए दे। ए, का हो? तोहार बहनिया फोन कर रही हो। का कहाँ है? कहत रही ना जीजा ई पे ना, हमके देखत है इतना खुदे सरवा दुनिया भर टेंशन बाटे, का बताई, हाँ? भैया जी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। दीदी जी नमस्ते। नमस्ते। जा अंदर जा तू। और सब बढ़िया है? हाँ बढ़िया बहनी, जा अंदर तू जा। हाँ जा रहे हैं, मुझे खड़े होने में थोड़ा दिक्कत हो रहा है। हाँ तू जा अंदर जा। दिक्कत है उनके? गोड़वो ना धरे। हाँ? ये संस्कार हो तो तोहर माई उनके लिए कुछ अड़त बहुत। का संस्कार? जाना। दिक्कत ना? हम लोग के कौनो न पोसना बा। भैया नमस्ते। अरे नमस्ते। नमस्ते भाभी। नमस्ते, नमस्ते। और ठीक बा? ठीक है, ठीक है। अरे एकदम बरकरार बा हमार। चला बढ़िया चाहिए। तब बाबू? बढ़िया भैया। एकदम चकवा चकवा है तो चेहरा बे। अरे तब जनता है यार, मुंबई के पानी तरफ। मुंबई के पानी है ससुर की जो नाला में जाके नहात है। सड़ी ये भाई घर ज्यादा सड़ी होता है, हाँ। का बात करते हैं राजू भैया, अब ये का बा? नहीं, सही कहा थी, नहीं, ठीक बताओ, चमका तो पहले से। तू राजू आया ना, काहे स्टेशनों पे लेवे? आवत रहे यार, ना, का बताई, जाए दे यार, हमने थे। भौजी मने कह दे रहे इनका? नहीं, भौजी का उनके बस में हम मना कर दी हैं। अरे, हम जानत है। का हो भौजी, ठीक हऊ? हाँ भैया, ठीक है, ठीक है। हाँ, बढ़िया है, लेकिन मेंटेनेंस बनाए हऊ। का बनाए है, रात दिन का बात है बे? तो कुछ ना भैया, बस पूछत रहे। जो भैया, जो विश्राम करे, जो उसे मूड सनका बा। जा, तुम लोग के चलिए, चलिए, हम लोग तो भोगई के बाटे खाली बस। तो टेंशन मत ले, बाबा देहन जड़ी बूटी ने, उसे काम हो जाई। जब हो जाए तब जानी। हो जाई पागल, तो टेंशन ना ले सकते। बस। अम्मा। सुन रहे हो? आप कहाँ हो? बहुत दर्द हो रहा है मेरा। अम्मा। का भा रे? मेरा बहुत दर्द कर रहा है, अम्मा को बुला दो। माई रे! चल, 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 आओ, आओ, देख, आओ, देख, ओकरे का होई, आओ, चल, जल्दी देख, देख। अरे भैया, का भो, का भा रनिया, का, उठा, उठा ले। हाँ। आओ, माई, देख, देख, देख। अरे, उठा भाई, उठा, उठा, का भा, का भा, का भा, का भा, अरे बाप रे बाप, उठा, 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 उठा। उठो, उठो, उठो। चला, कै भे टाइम ये होई ते ना गब का? हाँ, माई, ये हुए टाइम ये है एकर। अच्छा, तब लिया, चला भैया। चल, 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 चल। चला, चला, चला। चल, चल। आई। अरे भैया, गड़िया उड़िया बुलाए, 105 बुलाए द गड़िया। अरे, 108 माई होत है रे। अच्छा, 8 होत है, हम तो कही 105 होत है। बुलाओ, बुलाओ, बुलाओ। चल। भैया, संभाल के ले चला तनी। ते धीरे धीरे चला बहिनी, धीरे। धीरे धीरे चल, इतना तेज से जिन चल। आराम आराम से चल। इधर ही बैठ, इधर ही। चला, भगवान अच्छे बीच दे देहन, चाहे पोता भा, चाहे पोती। मैं जा रही हूँ अंदर, मुझसे बैठा नहीं जा रहा है। अरे अम्मा, कौन लड़के भा है? अरे छुई जिन, हट, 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 चुप, चुप, छिनका जनी कहाँ के। तबले छुए ला। तबले छुए लागी, जिन, अब इतना दिन बाद भगवान सुनैबो कहन, तले ना छुई दिन जौने वैसे होइ जाए फिर। जाने दो ना अम्मा जी। मुँह खिला ली रच्ची। नहीं। नहीं, हट, पागल है क्या? हट, हट, हट। अम्मा हरदम डांटत ना, नहीं तो। लड़के छुई जिन, लड़के को वहाँ जहाँ सुता रहा, वहाँ तो बगले जिन जाई थी कि हम जाई तनी देख ले आँखी से। ठीक है? उठाओ जी। अरे, रहे दे ना, नहीं, उठावे जा। उठावे के ना, चला, चला घर में चला। अंदर जा तू। जा दो, कुलच्छिनिया को आदत हो गई खाली। कुलच्छिनिया जिंदगी भर नखरा करे। जाए दे, जैसे आई ना वैसे। अरे माई रे, का भा तोहे? ए किरण, का भा तोहे? अरे माई रे, उठो, उठो, उठो। का भा? का भा? तबीयत तो पानी ठीक बा कि ना? हाँ? हाँ, तबीयत तो ठीक बा, का भा? कैसन के गिरा हो? हाँ? कुछ ना? का भा, तो काहे गिर गिरा हो? चक्कर आ गई। चक्कर आई तोरे? चल, तब डॉक्टर के यहाँ चेक करे, चला। चला। क्यों रो रहा है तू इतना? देखिए ना, पता नहीं काहे बज ही नहीं रहा है आप। रोवत हन? दूध दूध पिलाओ। हाँ, दूध दूध पिलाई हूँ, फिर भी रो रहा है। आप बजाओ, मैं जा रही हूँ थोड़ा, मुझे कपड़ा उपड़ा धरना है। ठीक है। बाबू काहे के रोवत है? ए भैया, रोवा। लाला हमार रोवत है, दूध ना पिया बा। का बरे, कैसन तोने गोड़ धरत है? माई, हाँ। खुशखबरी बा। कौन खुशखबरी? बताओ, तहीं बता अपने मुँह से। कौन खुशखबरी बा? माई। अरे, ई कुलच्छिनिया का खुशखबरी बताई? हाँ? माई, नाई जौन उ गिरी है ना चक्कर खाई के, हाँ। घरे डॉक्टर दिखाए है। चक्कर आया है? हाँ, डॉक्टर कहते हैं कि लड़का बाटे पेटे में, तबे चक्कर आ गया। अच्छा। हाँ। और डॉक्टरो मामा झूठ बोला था, घूस पताई दे होता। नाही माई, से कौनो बात ना हो। काहे? ये तू बोल, तू ना देखा तो माई कुछ समझते ना हुआ। तू बतावा। का कह रहा डॉक्टर? समझ में आई, अब का कही हम? डॉक्टर पैसे वैसे ना दे रही चोरी चोरी? ना, हम पैसे से ना दे है, ई परिवार ना बदरी में थे पीर बाबा रहे ना। हाँ। उन्हीं गरन दिखा रहे हैं के। हाँ। अच्छा। तो उन्हीं दुआ के तबीयत दे रहे हैं, तो वो हाँ। तबीयत पहने रहे हैं तब। अच्छा। पता नहीं वही वजह से, पता नहीं काहे के। हाँ। अच्छा। डॉक्टर साहब पैसा देते, पेटवा में बड़ कैसे ना दे। अब देख, वह नसीब देख हमरे पतोहे के, सोच कि आए पहले, ओकरे बाद साल भर के बाद खुशी सुनाएस, और लड़का जौन है बिटिया भय, ओकरे बाद तोरा नसीब जाग गए, तहूँ कुलच्छिन से सोहागिन बन गई, अभागिन बन गई। का माई, ते कुल बोलत है? काहे? हैं? जब से आए ताना सुनत सुनत, पड़ोसी के ताना सुनत सुनत सुनत, एकदम मूड़ कान पाक्का होई गए, बहिर होई गए, नाहीं तो आँख फूट गए। बहिर कान मत हो, अब तो होई गए ना, अब तू जाओ, जा घरे जा। माई रे। पता सही कहा दिबे, झूठ कहा दिबे, आया है, हम कहा कि माई रे लड़किया हुई है, लड़किया हुई है, डॉक्टर बताए। अब तो देख ही है, 9 महीने बाद देख ली तो का हमें चिल्ला है। पता सही है, झूठ है, कि एन्ने ओकर देख के नकल टीपत हन, भौकाल मारत हन। अरे, कुलच्छिनिया सोचत होई कि ओकर इतना इज्जत होत बा, और हम ऐसे बहाना करब तो हमरो इज्जत करी। तोहार इज्जत जब करब, जब पोती पोता दे देबू हम्मा, तब तोहार इज्जत करब। हले रे, कहाँ गई? हले थाम, जाती काम।